वो लौकी देवी के। लौकी देवी के? हाँ। अरे बढ़ी गई ना तुम्हें पता, अब इतना। अरे जानत रहे, बहुत तेज रही, तब भाग गई कोहड़ा। हमने बाट भए मम्मा अम्मा के यहाँ, पंचम दादा के अपन नेवता ना दे यार। हाँ यार। ने? आम। हाँ यार, अरे मार। ए, सारे, अरे, अरे। मारत काहे खे तू? चापे है, बुजरो का हंडिलवा भाई। चापे, तोहे साइकिल ना चलावा तो चापे कहत है। फोड़ दिए सामान एकदम, लग घाव। काहे गाड़ी ले चला था, लेके आया है साइकिल से, बाबू हम पहुंचा ले साइकिल से, तेल बचावत है। कल ये 5 रुपये तेल बचाए, भरा चुके ने। एक तो बुढ़वा सारे पता न कौने काम लिया चला आए थे सारे घर बा। ठेल पीछे से। चला, ठेल। कुदा देबे खंती फंती देखबे न करबे। दे दी का? हाँ, चला, वो अगवा बा ना, हाँ, चला, वहाँ तक पहले साइकिलिया चढ़ावा, करवा दे दी। कुदा दी है खंती में। साइकिल चलावा आवत है, हंडिल चापे रहे। ए, ए, रोका, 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 काट दे, काट दे, काट दे, काट दे। काट दे, काट दे, काट दे, काट दे। ए, ए, बच्ची। यहाँ, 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 यहाँ। अरे, सरवा भगाउ तो, अरे बाप। ओके सारे काट देवे कहत है, सरवा को भागत कैसे नु? तू ही काट दे, काट दे, काट दे चिल्लाए। अच्छा, उ डेराइ गया, मतलब, काट दे। काट दे। काट देवे कहे रहा तो भगा डेराइ गया। चला ओकरे घरे चल के दे दिए। चला घरे दे, ओके। हमका रास्ता मिले बा, रास्ता में देवाई जाए। चली तब? चला वो पंचम दादा की है चले को ना। हाँ। हाँ, चला दे दे पंचम दादा की। तो पक्का घर बनवाए लिए हो मजे के। हाँ, एकदम यार। कमाई धमाई बा इनके। हाँ, हाँ। कक्का पालागी। बाऊ पालागी। खुश रहा, और? अरे, खुश रहा, पालागी। बैठा, बैठा। ये तनी रील देखत रहे, देखत है। तू बुढ़ऊ। ए, बुढ़ौती नहीं देखत, कक्का का देखत है? मैं बुढ़वा मत कहा, अब हम बहुत जवान है। नहीं। अब हम पेड़े खड़े डाँक के चढ़िए थी। लवंडई में का करत हो? टाइट है ना वो। हाँ। लवंडई में एक हमें काई कहत रहे ना, वो हमरे वो लड़की के शादी रहा। जौन कहा जल्दी कहा, कहाँ से हमार रील चला तो डिस्टर्ब मत करा। अरे राजू बंद करता तैसे, तो दुआरे आए राजू तहूँ। नेट का मोबाइल, लवंडन के देखाई देवे चाहे हले। ठीक है, ठीक है, न्योता हो। एक अथी, वो लड़की के शादी हुए। वो लौकी देवी के। लौकी देवी के? हाँ। अरे बढ़ गई ना तुम्हें पता, अब इतना। अरे जानत रहे, बहुत तेज रही, तब वो भाग गई कोहड़वा के संगवा। हाँ, हाँ। वह ना लौकी देवी। ककवा कुल याद करे हो। अरे कका, ऐसन कुछ बात ना रहा, उ तो संगे गए रहे घूमे टहरे। गए रही बम्बई। बम्बई गए रही। ओ लाल दरवाजा का कहत हमको देखे गए रही। और कहा थे कका ने, हाँ, चला आया, वो भिंडी प्रसाद से सदिया होत हो। लेकिन छोटे हैं, बहुत पतीला लेकिन बहुत लंबा है। अरे, ये तो नंबर एक खो लड़किया, एकदम ऐसे क्रिएटिव है, एकदम लंबा। हाँ, बहुत बढ़िया परिवार, एकदम संपन्न बा। जान जा, महीना के 2-3 लाख इनकम बा। हाँ, हाँ, वो तो हमहू जानत रहे। तू कुछ कहबा हो? का कहब, हमके का पहुँचाए दे, सब पहुँचाए दे रहे। कहो कक्का, पगलान त ना है, गर्मी इतना परत है? नाही पगला नहीं। इनसे डर लगत राजू, कुकुरन मतिन काटत है, कैसे नंगुरिया काट ली है? पूछत रहे ये तोसे सर, काका बनवाए रहे, नरम बनवावत था, टाइट बनवावत था, उहे कुल चेक करत रहे। अरे चेक करता था, अंगुरिया काट लेबे। चल सारे, पहले बंगाली के हमें सुई लगवाओ, सरवा काट लेन राजू बुढ़ऊ। हाँ, काट ली है चपहर के। काका बनवावत था, बताओ पहले हमें हाली से। बच्चा रहा सट्टा में चाक तब हम हो काट लेंगे भाई। अरे भाई, दूरिये रही इनसे पहले। रुको पहले, काका बनवावत था, बचाई लो। ओ हाथी का अंडा बनता राजू। अंडा? अंडा ना, हाथी का अंडा। हाथी के अंडा? और हाँ। मलाई कोफ्ता, बहुत नंबर एक। और? और कटहरे के तरकारी। चल सारे दवाई दवा पहले सरवा काट ले। उ कहत रहे ना, खिरवा के भैया के ना बुलाए रहा का? खिरवा के भैया, अरे बुलाए है, उ सार बड़ा तीत रहा, बड़ा कड़ुआ है। ओके सारे नमक लगाए के बुलवाए है। हाँ। तब कोई हाँ। एकर व्यवस्था न होए। अरे भणजा बेले के शरबत कहत रहे तू। अरे हमहू उहे कहत है, व्यवस्था ना है बेले के शरबत उरबत। गर्मी बा राजू, नहीं जौन चाउमीन मंचूरियन देबे ना। लड़कवा यार केकर है बड़ा नीक। तोहर नाथ हो का? अरे राजू तई रुका रहा, तू तो खिलौता है हरदम तई। शनिचरहा होबे। ककवा यार बहुत रद्दी हो। ए कका। जा भाग जा अपने मम्मी के लेके। नहीं, यहाँ आवत है, ये चुम्मा दे दे यार। ए बच्ची को चुम्मा दे दे। ए! छोड़ा राजू कक्का तनी। तू ही सबे कुल लैला, ई कहत है। रात होइया, आज ही रुक जाई का? हाँ, को कक्का? का? व्यवस्था करा देते, तेहरे रुक जाए। मजे के रात होइया हो, जाब कहाँ? कौन व्यवस्था लेत जाबे? अरे जवन तोहरे यहाँ व्यवस्था है, एकर व्यवस्था करइबे। अरे वह सरबत उरबत बाटल उटल हम सब ना लेती। बेल ओल ना हमरी की यहाँ। चला जउने तोरे यहाँ बा, तब रुक जाई हरे। ना आई हमरी की यहाँ ना, तोनन के नेचर सही ना है। काका, ए, सुना। बियाहे में आए, दर्जा लिखा के चला जाए। जब अपने छेनवा कहाँ से खाबे? ई कुल कैसे? ओकर कुल तोहे टेंशन ना है, हम नेवता देहे, रुके के न देते। जवन तमाचा मारा, बुढ़ाई रात हो तो आ रहा। हाँ। एक तक काट ले यार, दिमाग खराब करे बिना। और बतिया था बहुत। हमरी की यहाँ है, गुंडई मत करा। चला अच्छा आए, रुक के चला जाए, जाना। हमारे 21 बेटवा हन, बा बोलाई तुम्हें बढ़वाए पपिस्टा पीड़े की पुनुई थी। मान ले, तोहन बाप बहुत सही रहे, तोहन पता न कहाँ से, हम वहीं देखते तोहन के नेचर खराब लग। हमार रील पहले काट दे तोहन। हे काका, सुने, ज्यादा टेढ़ुआ जिन, 21 ठे हो चाहे 36 ठे हो, जाना? अरे, काफी चुम्मा आज ना ले रहा का सरवा यार, बुढ़वा काट ले। हमहू को लगत हो। और ई ना, 36 ठे, 21 ठे बेटउए पैदा करे रहा, काके कौनो तनिको आराम आराम देख रहा। बहुत बड़ा गैंगस्टर है हम। इनका 36 ठे चला काका, हम जात है, जाना? जा। जात है, हला, इन नेवतो को तो हुआ। जा। यार, पानी वानी ना पिया क्या? हाँ, बहुत जा, जा, जा। आए, अपनो यहाँ आए, लेकिन अपने बाप समय से आई जा। बाबू कह देत है राजू, हाँ। ऐसे बस तो मानिए कि हम पहुँच जा। मैं तो सारे छोड़ दे राजू। दुआरी लोटा पानी ना पूछे, बैठा फट से।